जा हमारे ड्रम के लगे से। हाथ ना लगाओ, हम तोका बताए देता है ना, काट लेब हाथ तोहार मदन पर से। आवा, आवा, काट ला हाथ। काट ले लेबे, केथा बरे तू एमा पानी भरत या, बतावा? एमा हमरे ससुर के कमाई लागी है, एमा अगर पानी भरू ना तो हलाल कर डारब तोका हम। ये हमरो सास के कमाई लागी, हमार सास खरीद के गए है। तोहार बहुत मुँह चलेला। तोहरा मुँह बहुत चलेला। तोहरा बंद कर देब एकदम। तोहार हम मुँह तोड़ देबै। केथक मुँह तोड़ देबू हमार, तोहार न तोड़ देब मुँह। ई हमार ड्राम आटे। केथक तोहार यार नैहर से लइके आए रहो, दहेज में पाए रहो तो दोनों। हमार सास का खरीदे रही। ए, उन्हें नौकरी कहीं करे गए नहीं, ये हमरे बुढ़वा कमाई लागी है एमा। नौकरी करत गए रही नहीं, गेहूं भरक दे यहाँ हमका। अब बल्टी बल्टा, आज के बाद तोर दिखाई न पड़े करे लगे। ना काट डारो तोका हम। दिखाए बाल्टी। लइके आए। आए तो लइके। तोर देख लेब हम। छोड़ डारो तो। कहाँ गया? कहाँ गया? अरे राम। अरे राम। देखत हा? एका भैंसिया का? कहा सुना नहीं मानती है। वो काम बता देते हैं। दिमाग आपे खोल ले। आज के बाद दिखा जिन परे हमरे ड्रम के लगे। तहूँ आपन दिमाग खोल ले। तोर मुँह बंद होए, हम बंद करी? तोर मुँह बंद होए, हम बंद करी मुँह? नोच ले मुँह तोर। हम मुँह नोच ले। हाँ, नोच के दिखा। तै नोच के दिखा। हाँ, नोच के मुँह हमार। बता, निकल ले हियाँ से। तै निकल ले। हमारे ड्रम के लगे से। तै निकल ले पहले। तै निकल ले। जाती है कि नहीं तै? तै जाती है कि नहीं? निकल। तै निकल पहले। आओ। ठीक है। आओ। हमरे मारे ड्राम का लूट आवे, ड्राम हम बना दे। तो बता देता है, आज के बाद तोर अगर गोरू छेड़ी कुछ अगर दिखाए पड़ा मेरे दुआरे, तो तोड़ डारा। गोरू छेड़ी तोड़ डारा तोरो। बता देता है तोका, हम सुन लेता है। का बा हो? कैसे ई दुइनो जने मूड़े हाथ धरे बैठा? का बताई काका? कहा भा? दुइ ठे जौन आए हैं कि भौजी यहाँ हमरे, हमरे एक जनी आए हैं, 24 घंटा लड़त रहत ही। तो एका बरी काहे घबराता है? हमरे एक जने मित्र हैं, बहुत बड़ा मनोचिकित्सक हैं। अरे जान ले, उनके लगे देश विदेश से आवत हैं इलाज करावे। लेकिन एक बात यह है, एक आदमी के 2000 रुपया फीस लेत हैं। दुई ना, हम 10 देब। हाँ, हम सब 10 देब, लेकिन एका सही कहि दें, झगड़ा लड़ाई बंद होइ जाए। तो बस एका घबरा जिन, चला हमरे साथे, ई गारंटी है यार, ई आज के बाद तोहरे हियाँ कौनो झगड़ा झंझट होबे न करी यार। दोनों जने के एक लगे बैठा ना देख पउती उन्हन। 2-4 साल होइ गया, दोनों भाई बैठ के साथे खाना खाए। तू कुछ नहीं, हमरे साथे चल, बताई। चला। और काका यहाँ चला देखवा जाए। आवा। चला। हाँ, जेका इलाज के एक बार के जिंदगी में दोबारा उनके लगे जाए के नहीं पड़ा। तो कितना मरीज ऐसे, कितनी जगह ऐसा देखे कि मरीज सब गायब होइ गए यार। तू दवाई की बात करते हैं। भैया प्रणाम। हाँ बे, 2000 रुपया उनके बाकी बा, ओका देवा। भैया, भैया। हाँ, वहीं हो। बैठा। का हो? चला ठीक है, रखा भाई, मतलब। हाँ, हिसाब रखा करा सब। का तई भैया, हमरे गौने के हैं, अब बहुत परेशान हैं सब। हाँ, इनके तनी समस्या सुन ले। का भा? बतावा हो। का बताई चाचा, एक ही हमार मेहरारू बा, एक ही हमरे भैया के। दोनों जनी 24 घंटा लड़त रहत ही, उबियाई गया ही हम सब। का चाहता है? लड़ाई एकदम बंद होइ जाए दोनों जने के? हाँ महाराज। तो ओकरे बिना जौन लागे हम ओका करे तैयार। 4000 रुपया लागे, 2000, 2000। हमसे 4000 दे, का भैया? हाँ, दे, 4000 दे। चला, इलाज होइ जाए, तुरंत 4000 हमका दे दे। ठीक है। बताए हैं इनका हो कि नहीं? हाँ, हाँ, बताए भैया। चला, पहुँचत हैं, चला। चला, लड़वावा, कौनो बात लेके लड़वावा, तुरंत हम आवत हैं, चला। चला, चला, चलो। तुरंत प्रैक्टिकल देख के तुरंत दवाई। आज ऐसे छुटकारा मिल जाए। चला, चला, हम आवत हैं। आओ भैया, आओ। हाँ, हम गाड़ी लेके आवत हैं, चला। का भाई, हमका पहुँचावे उधर तू? ए सुना, केसे पूछे तू चरियो में हथवा लगाओ? तोसे पूछब का चरियो में हथवा लगावे एक बारे? हमार ससुर काट के रखे हैं। तोहार ससुर रखे हैं, हमरे ससुर हैं, तोहरे अकेले ना हैं। गाय के जाते बाल के चलावे भूसा में। आज के बाद हमरे खेते में तो दिखाई जिन पड़े। का कहता है चाचा? कहूँ जिन दिखाई पड़े। इनके सब एक रोज के ये नियम है। ना काट ही डारा बुझी। ऐसे 24 घंटा लगी रहती है, एकदम उबिया ही गया है चाचा। लड़ाई दे, लड़ाई दे, औकात पावे दे। का करबे? ये सुरतिया खाए लेते हैं बस, अरे तुरंत भाई। बुढ़वा काट के ले आए, बात है, ना ले आए हैं। गोड़ काट ले तो रात के बाद हमारे खेते बाल के तो दिखाई पड़े तो। वो हाथ लगाओ, लगाओ चली मत। देख ले रे भैंसिया तो, हाथ लगा मत। हाथ लगा, ये अल्लाह के क्या हो? अरे राम हो, अरे राम हो। हाँ, हाँ। अरे ले गया बोतलवा, मर गया तो ले गया। हाँ। लाओ तोरा कहा हो बोतलवा, मर गया तो लेके आवे ला खाता है। अरे लेउबे रे, लेउबे बोतलिया। हाँ, हाँ। जल्दी कर। का भा भैया? इलाज काम कइ गया? बुलाओ। ए, आजा, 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 होइ गया काम, आवा। का भा चाचा, कैसे सोई हैं? सोई नहीं गई, गई। काम होइ गया तोहार दुइ जने के। मतलब एक बोतल लेके जरूरत नहीं ना? ना, ना, कुछ नहीं, काम होइ गया। लो पैसे दे, पैसे दे। छुट्टी मिली आज। पैसे दे। दे, पैसा दे। जीव स्वतंत्र भा। हाँ, लो। ले, चाचा। वैसे चाचा, एक बात बताऊं मैं, का करें? समझ में ना आया। जानब जरूरी बा का? जानब तो जरूरी नहीं है, मऊ का, हमरे दर्शक का। ते दुइनो जनी बहुत चालाक रहे। हाँ। एक जने के बीपी हाई होत रहे, एक जने के लो होत रहे। तो बोतल में का रखत रहे का, तोका आज तक पता ना रहे दुइनो जने का? नाही, पता ना रही। उहे बोतलवा लेके टहरत रही। हाँ, तो एक जने चीनी घोर के रखत, एक जने नमक घोर के रखत रहे। हाँ। अब आज उहे पलट दीन। अब मुक्त हा दुइनो जने, जा।